दोस्तों, बहुत सारे हैं, जल्दी, जल्दी। अरे भाई, का है तुम लोग? अरे यार, यस दिन गिर गए है कि का बताई, एक चाय पी के रुपया नाहीं है। मोबाइल है तो फोन लगावे के पैसा नाहीं है, काम करे के दिल नाहीं कहत है, काम करत हालत खराब होत है। अब ऐसे कोई पैसा मांगी तो फिर वापस कैसे करब? साला ई नहीं समझत। ऊपर वाले ना कुछ दया देखावत हैं कि भेज दिए 10-20 करोड़ रुपया, छुट्टी मिल जाए। हम्मे अमीर देखा ना चाहते, ना नीचे वाले देखा चाहते हैं, ना ऊपर वाले देखा चाहते हैं। हम करी तो का करी? अरे मनस का करे के, जब पैसा होई तब तो खाए के मिली यार, ऐसे थोड़ी ना कि जाए खाए ले कोई। दुकानिये वाले कितना पैसा बाकी न, उधारो ना ले कर सकित है। हैं, वैसे हरदम राजी नहीं हो कि उधार उधार ले लो। मिल तो गए हो कुछ, चल यार, समोसा वमोसा कुछ खाई लेबे। खैबा जो पैसा को आधा आधा कर देबे। हाँ भाई, ये बढ़िया पैसा। हाँ भैया, आज तो बढ़िया खैबे। हाँ भैया, का? अरे भैया, अरे बहुत दिन बाद। अरे भैया, अरे भाई, अरे, अरे सुनो भैया, का का बनाए भैया? का चाही? का का है तोरे दुकान पर? चाही तो बहुत कुछ। अरे बताओ। हाँ? जा बोले, बताओ, जाओ, जाओ, जाओ। का का है? समोसा है, पकौड़ी है, का का है? चाय है। समोसा तो, अरे पहले खाक ताकत तो बनाओ, आवाज बराबर निकलते नहीं है। चले बोले, कौन कौन में इंसान रख ली ने दुकान पर ये? का का चाहिए? समोसा, पकौड़ी, कचौड़ी सब लेके आओ और सब भाई के हमरे चाय पियाओ भाई। पहले तार पैसवा बाकी होगा, पहले दियो। पैसवा लेहो कि जान लेहो यार, पहले पैसा आज के बाद सब अदा कर देबे तोहार, तू चिंता ना लेहो। मालिक, ए सुमित भैया, इनका दुकान पर अगर रखे तो कह दो कस्टमर से ये मेरे ना बात करें। पहले के ठीक है? पैसवा बाकी कह दो, पहले वका दिए। पहले जितना सामान ऑर्डर किया उतना सामान लेके, पकौड़ी कचौड़ी जो कुछ बना लेके आओ, ठीक है? बताओ, पहले वाला पैसा मिल जाए यार। सब पैसा लियो और सब भाई लोग का चाय पिया, ठीक है? देखो काम आना तो दे दियो। ताकत लगते नहीं, चले दुकान करे हैं भाई, एक बात है, बताओ जी। समोसा, पकौड़ी, जो कुछ हो दुकान में, सब तोरे लेके आओ, ठीक है? सबके पैसा आज मिली। और हाथ धो के लेके लागे कुल खाबो। एक्के लागे खाई या ना खाई या फेंक दी, पैसा तुम्हें मतलब है ना? ले जा भैया, पैसा लियो, हाँ, पैसा मिले चाहे वो बात चला। हम खाई या ना खाई, तुम्हें से का लेना देना, बताओ, बात खत्म है। बिजनेस, बिजनेस के ना पूछो, जब ऊपर वाला मेहरबान होते ना, तब जैसे कहा नहीं गधा पहलवान, तो वही वाला कंडीशन है। अरे का बताई, अलग कुल हिसाब किताब है, चला नहीं गए रहे। अरे भाई, एके लागत है कोनो लॉटरी वॉटरी लगा। लॉटरी ना। और भाई, तो बताओ यार, कहाँ रहो तोरे लोग? हाथ ना हो, तू कहाँ रहो? अरे देखाई भाई, तो रोड के कोनो धंधा उंधा चालू करे, बिजनेस उजनेस कोनो करे थे। ऐसे लाइन रख दियो तो पोछा ओछा मरेगा, ऐसे लाइन रख दियो। पोछा का साफ तो रहा यार। कितना साफ? कितना साफ हो गया? अरे बिना सफाई लायक रख दी, जैसे लागत है इनका पैसा ना देबे, कुछ ना देबे, वैसे लायक रख दियो। साफ तो है। ये अगर साफ, आंधर हो, आंधर मरे देखिए, बताओ भाई, ये साफ है, ये साफ है? मुड़ो लायक रख दे, बिना सफाई से लायक टेबल पर रख दे, कौन मेर है यार? इनके क्या भाई, सिर्फ हम जब गरीब हैं तब इनके खा दें, अब मजबूरी में खाई थे, वो इतना खाते हैं इनके किया हम। हम उठाई, हम उठाई। सही साफ करो, ऊपर है झाड़ लो। हाँ, अजीब है, वो कस्टमर है भाई। का बताई? इतना दिन बाद ये था, ऊपर ही झाड़ दो। ए, सुमित भैया, इनका बदल दियो अब की। सफाई वाला लौंडा रखो कोनो। ये का है, बदल दिए? सफाई ना टेबल पर रखा था ना, आदमी की बात है, तमीज है इनका। के आवा, कहाँ आवा, बस ऐसे चल रहे हैं। अरे यार, तो बहुत ज्यादा गर्मी आना, का बात है? रहा, तब चल लिए दुकान पर काम करे। अरे पहले नहीं पढ़ लिए उतने, आज नौकरी वोकरी पा जाते कहूँ, बस चल लिए पोछा मारे, पोछा तो मारे सीख जाओ, कुछ अटे। पहले पैसा आज बहुत गरम हो, का बात है, कहूँ लाठी वाठी लग जाए। रखो भाई, बताई तो है। पहले पैसा बाकी है, देते ना है यार। अरे अच्छा, कुल पैसा तोहरा अदा कर दे भाई, कुल पैसा अदा कर दे। ना, अब कुल साफ सुथरा करके बढ़िया से दे। एक पहले लौंडा चेंज करो, हमसे ना हो तो पैसा लियो। अरे नहीं, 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 लौंडा चेंज करो। सही मेहनती है, परेशान मेहनती नहीं दे रहा। ना सर रखत, ना सफाई रखत, बस ऐसे साफ रखे चले हैं। जी भाई यार, गजब। पहले पैसा चलिए भाई, तो देखिए, मजबूरी खाए थे कुछ। नहीं तो लौंडा मुँह पर ना आवे लायक है भाई, अजीबे लौंडा रखे हैं। लेओ खाओ भाई, खाओ यार। बताओ, बड़ी बताओ, कोनो नवा बिजनेस चालू करे हो? नवा बिजनेस? आजकल यहाँ से बिजनेस सिर्फ हमसे लेओ। एकदम बढ़िया। जैसे घूमी थे यार। देखो, दिन भर घूमा जाते हैं। तो लोग बिजनेस लायक है ये नहीं। काहे? क्रीज बना के घूमियो तो बिजनेस करियो। तो बताओ, बताओ, आइडिया बताओ यार। आइडिया बहुत है, आइडिया तो क्षेत्र में ही है। आइडिया बरसत है। बताओ यार, तो बताइए, तो बताइए। जो बरसत है, यहू एक आइडिया हो। लेकिन अब जानो तो, आइडिया तो बता दी, सब बड़े आदमी बन जाए। कौन है? अब भाई लॉटरी एक समझबे करो। बहुत बड़ी लॉटरी एक समझबे करो। जाओ, बढ़िया धंधा तुम्हें बताई सर। कम दाम से बढ़िया स्टार्टिंग करो। भाई, वो धुल के ला रहे हो? धुला है भैया, सब धुला है, देखो तो। अरे, वही तो ना धुल दियो। धुलते ना है यार। कौन में तो बनवा दे यार। यार, सेठ साहब। लौंडा के सब बदल ले भाई, अब सुनो भैया, ना हो पैसा वैसा तो हमसे ले लेओ, एका बदल लेओ। अरे यार, ज्यादा गर्मी है ना, क्या बात है? अरे, कुल पैसा तोहरा ना कह दे भाई, कसम से यार। अरे, इतना गुस्सा। जाओ, अच्छा जाओ यार, समोसा लेके आओ फटाक से यार। अब भैया लोग का चाहिए, भैया लोग का चाहिए, तुम लोग खाओ, खाओ, खाओ भाई। खाओ यार, कसम से, तुम लोग खाओ, शर्मात है यार। हाँ, पैसा चिंता ना लियो को, हम बैठा है ना, सब पैसा कुल चुकता करब। वो कम दाम में बढ़िया बिजनेस बतावे थे तुम लोग का। खाने को तो ठीक है। ले लो 10 रुपये कटिया। जा तो लेना पइयो, जानित है, बहुत गरीबी छाए है। ले लो 10 रुपये कटिया। लग जाओ मछली मारे। दिन भर में अगर 1 किलो मरी तो 160 रुपया मिली तुम्हें। हैं? अब जरूरी है कि तार 1 किलो आवे? भाई, बढ़ बढ़ के कहियो दिन आ सकत है, बढ़ बढ़ के कहियो दिन आ सकत है, कबो घटो सकत है। लागत 1 रुपये में, सिर्फ 10 रुपये की लागत है। वरना तो गुटखा पानी खाए तुम दे दे। अब भैया, जो बिजनेस हम करीत है, ओका तो हम ना बताई, ओका हम ना बताई। वो लोग का करे को तो ठीक है, और ना करे को तो ठीक है भाई। ना, पहले माल को आइडिया बता दी हम। गाँव को ये माल बताई दी। 10 रुपये के ले लो कटिया, बैठ जाओ पुल पे, ये चारा खोद के मछली मारो, वही बेचो। हैं? अब कबो कबो मोट मछली भी आ जाती है, साइज बढ़ावा है ना, वही हो। सही कहे यार। हैं? ई कुछ ना है, हम आपको दूसरा बिजनेस आइडिया भाई। हैं? दूसरा लॉटरी लागत बा। अपने साथ में रख ले यार। ले भाई। हमरे सब का साथ में रख ले यार। दोस्तन के साथ बनाए रखे के चाहिए। कब्बो हमार राज तू जान गयो, बाद में तू हमारे गाल फाड़ देहो। हम भैया सात लोग पर विश्वास नहीं करते, खाओ पियो जो उनको नहीं बिल बनता हम जमा कर देब। हम तो एक आइडिया दे दिहन, एके तू गाँव के पैसा नहीं लिए, बाहर दियो तो के पैसा लगत है। वो बात है। ए सुमित भैया, बेचिए समोसवा भाई। आओ चाहे। कसम से समोसवा दे भाई। समोसवा भाई। अरे भैया, समोसवा। मैं लागत है कि एकर पीछा करत गई। लागत है, करत का है आखिर, देखा इतना पैसा ना होते, देखा तो देखे मतलब है, हमरे मतलब। पहले पैसा पहले पैसा, पीछा आज के पैसा, तू कुल पैसा ले लियो आज। पैसा रखे, क्या हो जाएगा? पैसा बहुत है अपने पास। देखो। खड़े खड़े तुम लोग का दोनों दुकानी पूरे कर लिया। अरे यार, पैसा जाए तो लॉटरी लाग, एक दो नंबर काम करो। अब आप लोग तो चलाइए, पुराने नाते ऐसे लोग तो दुकान पर अइबे ना करी भाई, कसम से इसी से दुकान पर। खाओ, खाओ, खाओ यार, खाओ। बिल के चिंता ना ले, बिल का चिंता ना ले, बिल के चिंता ना ले। बहुत पैसा अपने पास है यार, बहुत पैसा है। तुम लोग का आखिरी आइडिया बता दिए हम, वही काम करो। हमारा जो मछलिया, अब कुल हम ही बताइबे, पैसो लाग हम ही दे दी। तो तुम करियो का? करियो का? कुछ तो तुम लोग भाई, मानो चाहे ना मानो, लागत है तो बहुत बड़ा लॉटरी लागत। तब तो हमरे सबका स्वागत किया है। कुछ तो बात है। लागत तो है। पैसा सुनो बताई। बहुत आई जाई। एकर राती पीछा करे, जात एकरे भिखरिया चाय पिए के रुपया ना मिला है, और आज चाय पियावत है, समोसा खवावत है। तब वो बात जरूर। कुछ तो बात आज तो पीछा करा जाए रास्ता। हाँ भैया। हाँ सेठ। तू बिजनेस आइडिया जो तुहैं बताए हम। हाँ सेठ। वो एकदम सक्सेस हो भाई। हाँ। अभी यहाँ हमार दिल नाहीं कहत रहा भाई। हाँ। हम सोचे थे कोनो फाइव स्टार होटल में मिला। अच्छा सेठ। भाई, वो फाइव स्टार होटल में खाते। हाँ सेठ। लेकिन भाई जी हम गरीब रहेन, हाँ। तो यही कोई होटल में खाए रहे। नहीं। तो पुरान मनई हम नाहीं छोड़ी था। ये आइडिया हम तो बताए नहीं है, तो कोई और से ना बताए। तो ये लोग करो पान भैया, गाँव घर के हो थोड़ा। सही। नहीं, कोई ना पता चले होती है। हैं? कोई ना पता चले। चुप करे भाई। हाँ। और कुछ है नहीं। ये बड़ा दिन बाद देखा ले हो। असल में काम धंधा इतना है अपने पास, इतना काम धंधा है कि कोनो ओरे नहीं है, कहाँ खतम करी, कहाँ का करी, हम यही चालू करे। तब तो एकरे इतना पैसा आवत। गुरु, ये कुल बार बार ऑर्डर करत हैं, पैसा दे पे खात हैं, कुल पहले बाकी है। पैसा लिए जाए दादी। पहले बाकी हो कितना रुपया? जोड़ दे, कहीं से ना कि मतलब पूरा जोड़ हाँ, कहीं तो है। तो पूरा पैसा जोड़ के तब जाए दियो। आज बहुत फार्म में बतवात है। अरे, हो सकता है कहूँ लॉटरी वाटरी ओकर लग गए, वो पाया वाला चीज है, लेकिन पैसा बिना लिए ओकर जाए ना। अकड़न बहुत है आज। लागत ना करे, हो यार। लागत ना करे जब हम पैसा होई। अरे ठीक है, ग्राहक को का पता आदमी के केस का होता है, लेकिन बिना पैसा लिए जाए ना। फिर चाहवा मांगी सी। हम चाहिए ना पीबे ते हम जा रहे हैं अरे दवाई लावा। पिया भाई, एक बात यार, कहा? फिर मिला सेठ, हम जाए तो दवाई लावा, मेरे भैया ये चाहिए ना पियो का? भैया, हम ना पीबे सेठ। पियो, पियो। हम चाहिए, हम जाए तो भैया, अरे, औरों को लेके, अरे, पी लिया तो चाहिए। बहुत जरूरी है, फिर मिलब कल सेठ। चलो, फिर चलो। ठीक है सेठ, है ना सेठ? हो जाए तो का, चलो। भाई, समय लगाओ। सेठ, ये तो दूसरी आ गया अभी। अरे, नहीं, सेठ। तब है जाते हो। अरे, अब हमें सौदा लावे जाए के घर के, नहीं तो हमारा क्या भाई, एक बात, चलो, तब अकेले पिए दियो। अरे, पैसा हम ही भर देते। अरे, कोनो दिक्कत ना सेठ, कल फिर मिला। तो हो भाई, एक बात। ए भैया सुमित, बाबू, ए सुमित, भेजो यार, कितना पैसा तार भैया, ला। कै रुपया है? का का है? अरे काका दियो ही भूल गयो। दो प्लेट समोसा, हाँ। दो प्लेट पकौड़ी, एक ठो चाय। कै रुपया भाई? ई तो हो गया 100 रुपया। 100 रुपया? हाँ। और पिछला कितना बाकी है? पिछला कितना रहा सेठ? पिछला कितना रहा? पिछला 400 रहा ना? हाँ। आज के 100 हुआ। हाँ। ये मारे कह रहे पढ़ ले भैया। टोटल 250। लेकिन नाहीं पढ़े हो। अरे तो नहीं पता, वही लिखे हैं यार, हम का वही जाने। लिखे हैं, जब पढ़े के रहा तो गिलास धोए चल दियो। कितना भाई? 250। 250 भाई। हाँ। हेलो, पैसा लियो 250 रुपया और 50 रुपया लियो टिप। हाँ। 50 रुपया टिप है, सुने, 50 रुपया टिप ले लियो और जितना पैसा सब काट दियो। और ये लड़का को बदल दियो और दूसरा लड़का को ले आओ यार। चलो, ठीक है। ले लियो, जाओ, बात करियो। हमारे लिए तो 250 काट लियो, 500 के दिए सी। 250 काट लियो। हाँ। क्या बात कर रहे थे? उसमें पता रहा कि कुछ गड़बड़े हुई। अरे तो लोकल हुआ यार। कौन हाँ यार, जाओ दूसरा नोट लेके आओ, जाओ। भैया, कौन नोटिया दिया है? क्या? जाली है। देखो तो। दूसर दियो। मालिक आओ, यहाँ आओ। आओ देखो। मैं देखता हूँ। पैसा। जाली। ला भैया, एक दूसरा नोट है, जाली नोट। भैया, एक के नोटिया मेरे पास। एक कोने कब्बे में एक घंटा खाए और अकेले तो 500 रुपये दे रहे हो। और जाली। जाली। तब का ला दियो? कब्बे ना खाए, डायलॉग पर डायलॉग, डायलॉग पर डायलॉग छोड़े, बाद में लियो। अरे तो दुकनिया करा, वो कब्बे नहीं खाता, निकाल दे, तुम्हें खरीद रहे हो। फिर एक नोटिया भाई। नोटिया एक ना है, तब चलो बर्तन धो दिन भर आज। अरे बाद में चली। अरे, तू उठो, बहुत, बहुत, जल्दी, जल्दी। अरे भाई, का है तू लोग? बात, बात सिस्टम ना है। कुछ ना, अरे बाबू, बहुत बात है। अरे यार, बाद में खाता। चलो, बाद में नहीं देबे तो। चलो, चलो, इतना दिन से खाता। अरे, बाद में नहीं देबे भाई। चलो, दो, चलो। दिन भर बर्तन धो, और आज हमारे पैसा कट जाए 250 रुपया। हाँ, बाद में नहीं दे बाबू। ठीक है। अरे, अपना तो बहुत अकड़ रहे हो ना। अरे, डायलॉग पर डायलॉग, डायलॉग पर डायलॉग। अरे, बाद में नहीं दे बाबू। डायलॉग पर डायलॉग पर बर्तन उठा, बर्तन उठा। भैया, बात ऐसा है। का बताई, मित्र किया तो जीवे मिला। ला बाबू। ले, धो। कसम से बाज इतने बुरे में गए। अच्छा भो जो चला गए रहे, तनी दबदबवा बना है भाई।